चौखट पे केतना बढ़िया, एकदम नया नया बहिन। हम तूसे बतुआत बाटी, तू चारों धाम आए हमारी गाना में मगन बाटियो। अरे दीदी, इतना बढ़िया, इतना सुंदर मॉल, इतना सस्ता सस्ता सामान देख के हमरे मन में उहे लागत बा कि और का, हमरे लोग के घरे जान लो आए बा। इतनी बगले, एकदम बगले घर बा हम लोग का, बगले ही मॉल खुली है, तो कितने अच्छी बात बा। हाँ, सही कहत है, उहे तो बतिया हम कहत बाटी कि इतना सुंदर एक एक चीजिया के मतलब 10-10, मतलब एक सामान के 10 वैरायटी है। और चाहे सस्ता लेव सस्ता, छोट लेव छोट, बड़ा लेव बड़ा, और हर चीज में बचत बा, हर चीज में प्रॉफिट है। कि जौन चीज 10 रुपये में मिलत है बहरे, वो 8 रुपये मिलत बा, बहुत फायदा बा। हम तो अपने नात वात सबका ये बताए देब कि यहीं से सामान खरीदे। हमहू ये करब, पता है, हमहू अपने ऑफिस में, अपने हर जगह ही, अपने फ्रेंड सर्कल में सबका ये बताई। तनका धीरे धीरे चलतिउ बहिनी, कहो सामानवा होम डिलीवरी रहा, घरे पहुँचा देंगे, नहीं इतना सामान खरीदे रहन हमरे लोग कि परेशान हो जाए। का करी, हमें ऑफिस जाए के बा, यही नाते हम परेशान बाटी कि जल्दी पहुँची, लेट होत हई हम, कॉल पे कॉल आवत बा, का करी। अरे बहिनी, हमहू घरे काम बा, का हम सब तैयार बाटी, का जानती बाटी। ठीक बा, जल्दी जल्दी आवे, जल्दी जल्दी चले, गोड़ बहावे भाई। हेलो, हाँ दीदी नमस्ते। अरे खुश रहो बहिनी, खुश रहो, ठीक है हो? हाँ दीदी, हम तो ठीक बाटी। हम ई कहत रहन ना, हमरे बगलिया, एकदम घरे बगलिया, बहुत बड़ा, बहुत सुंदर मॉल खुला बा, बहुत अच्छा बा, बड़ा सस्ता सस्ता सामान ऑफर में चलत बा, नया नया अभी खुला बा। तो अगर तुम्हें आवे को तो चली आओ, आओ चलो तुम्हें शॉपिंग करवाए दी, जौन सामान हर ए टू जेड सारा सामान बा। ठीक बा, देखित है, टाइम मिले तो आइब जरूर। और सुन, नहीं तो तोरे जीजा के पठाई दियब ना, सामान खरीद के पठाई दिए। ठीक बा, ठीक बा दीदी, चाहे जीजा के पठाई दियो और चाहे अपना चलिए। चैत राम नवमी के जन्म भयो रे, अरे चैत राम नवमी के जन्म भयो रे, हेराई गई सीता तू कहाँ गयो रे, तू हेराई गई सीता तू कहाँ रह्यो रे। बिहान रामनवमी हुए, अब बिहाने हवन होई, बिहाने कुल काम बा, दादा माता जी के दिन चलत बा। अम्मा कहत रही बहुत व्यस्त रही हैं, फोन करबे रहन, लेकिन रहे दी, का करी, उनका बेचारा अकेले हैं, कुल त तैयारी करे हुआ। ए बहिनी दीदी, ए दीदी, का करती हो तू? तो इतना सामान ले आयु ना मॉल से खरीद के कि का बताई हम। अरे कुछ नहीं, हम सोचत रहन ना, सोचत रहन कि ना हो तो देखित है, अगर वैकेंसी होई तो हम बगलिए बा, तो सोचत है कि नहीं तो वही में हम ही काम कर ले, 5000, 10,000 मिली, जौने मिली तौने। झाड़ू पोछा काम धाम करे के बाद, खाना पीना बनावे के बाद सब तैयारे रहित है, तो हम सोचत बाटी कि वहीं वैकेंसी अगर होत है, खाली हुई, पता करित है, तो ना होई ड्यूटी कर ले। हाँ दीदी, तो सही बतिया कहत बाटी, देखो हमरा वो करती अगर बात बन जाई तो। हाँ ठीक बा, अरे कितना मने रोजगार मिल जाई, हमें लोग जैसन खाली बैठे बैठे लेडीजन का काम तो मिली, तो बहुत नीक बा दादा। हाँ दीदी, ये तो सही बात ही बा, जे खोलवाइस तेकर भला हो दादा, चार मने के रोजगार मिलत बा, सब सामान सुविधा दे दीस, और का चाही?